हो, केहू से ओरी मोय बचा ल्या, हमार भतीजवा मार रे, अब सरवा बाटे। अरे बाप रे बाप, ई तो उहे मनइयो है जौने के तबही हम एक झापड़ मारे रहे। बतावा ले, ई हमार मनसेधू है। सुनता हूँ, चल रही। बहुत ही गाड़ू छिनरा बहतर पता नहीं कहाँ से आइ गए हैं। आँख मारत हैं, लाइन आवत हैं। रुक जाए, इनका भी बतावत ही हम। हम डेरात ही कि उनका मार के उनकर अंतिम संस्कारो न कई दिन होए। अभी मैं राणा को भेजकर इसके बारे में पूरी पता लगवाता हूँ और इसको अपने यहाँ उठवा ले जाऊंगा। ये मेरे यहाँ रानी बनकर रहेगी। हे माई। का? एक ही बात कही। कहा। अच्छा, बिगड़बे तो ना? नाही, ना बिगड़बे। का भा, बोला? जानते ही, एक खुशखबरी लेके आई बाटी। खुशखबरी? हाँ। कौन खुशखबरी? हम ना एक लड़की से प्यार करी था, वही शादी कराए था हमार माई। कहबे तोहरे गोड़वा गिर गया भाई, ये देखिए। हे, हे, उठ, उठ, पहले उठ। हम जानते ही तई नान्हन से मेहरा है, समझे? हाँ, ई का कहत बाटे माई तई? हाँ, हम सही कहत है, तई भगवती गाड़े ना बचपने के छिनरा है, तबई तोर बाबू ना नान्हन तोर बियाह कर दे रहन है। का? तू सब हमार बियाह कराए दिन हाथ गया? अरे राम हो, अब हम का करी? अब तो हम लड़की से कह दिन बाटी कि तोसे हमहिन बियाह करबई, ओसे हम वादा करे ही बियाह करे खातिर माई। वादा वादा भूल जाना है, ये सुपुआ ना मुँह नक दाऊ गणिये के निकारब, ठीक है? सुन, जैसे तोर बियाह भा बाटे ना, जा ओही के लियाई के आओ, ओही के साथे रहो, ठीक बा? और प्यार और के भूत ना दिमाग से निकाल दे। ठीक बा माई। अच्छा कहत ही माई, हाँ? जब हमार बियाहवा भा है, हमरे बरतिये में गरहा डीजे उजे? डीजे उजे ना आइ गे रहा बेटवा, तब के जमाना में डीजे ना आइ चलत रहा, बैंड बाजा चलत रहा, ही अंग्रेजी बजवा। अच्छा। हाँ, गाड़ी उड़ी ना आइ चलत रहा, सब साइकिल से जात रहन बराते, तू साइकिल से गरहा, बरतियन सब पैदल ही गरहन। अरे तो तब का तू सब बियाह हमार पहले न कइ देत गया है, तोके सब कब हमार बियाह करे के चाही, ताकि हम रथे से अपने बरात जाइत। नाहीं तो पहले न कइ दीने सब। करे के पड़ा है, काहे से कि ने तई नान्हे से मेहरा है, ठीक है? नैहरे से लौटी रहे तोहरे बाप के लिए आए के। चढ़ल जवानी बा सुन ला, यही समैया में राजा जी, यही समैया में राजा जी, मजा मारे हमरा संगे चला मकैया में राजा। चला, आवा चला, कहाँ बा मकई? चला, बेटवा साइकिल पकड़ा, तोहरे माई के लियाए के आवत ही। आवा चला। अरे चुप रहा त्या, तुहू गदेला के सामने उल्टा सीधा बोलत रहत है। गदेला के सामने? अरे तो जब गदेला देखत बाटू तब का उल्टा सीधा गाना गावत हूँ, हाँ? तब का उल्टा सीधा गाना गावत हूँ? अबहीं एक मुक्का मार देबे तो ना पूरा दाँत बहरे गिर जाए। अच्छा चला जाए दे, होई गवा, मन में आए तो गाए देहे। हाँ, मन में आए के गाए देहे। आवा चला बैठा। चला। एक तो गांड फाड़ के बाटे, तोहका दुनू जने खींचत खींचत बस दिमाग खराब करे। बैठा भी नहीं तो वहीं पेले लागत तोहका। बैठ। चला। चले? हाँ। साइकिल खड़े कइ के मूतई लागेन ना, तो एक्खे लड़की के लाइन मारे लागा। अरे, अब का भा? अरे रे, मुतास लाग बाटे, रुक जे, मूत लई तब चलत ही, हाँ? इतना जगह छोड़ तोका गाँव में मुतास लग गई? त का करी, मुतास जगह उगह देख के लागत का? नाही, जगह उगह देख के नाहीं लागत। यही बगलिए घर दुआर बाटे, यही करबा भाई, केहू देख ले त काऊ कहे? हाँ, कहे जेका जौन कहे के होई, ठीक बा? कहे जा, हम लेकिन मूतब यही मूतब। जेका जौन करे के होई कहे। मूतब बाबा, हम यही मूतब। पकड़ सारे। मेरे हेवा देख, लड़कवा लखत बा। अरे। हाँ। हे, मूत लेहा हो? हाँ, हाँ, रुक जा, मूत लेन बाटी, बस 2-4 मिनट और, हाँ? अरे, तई ये मुर्गी देखा। का भाव धरिए का हो? देखबा? हाँ? लौंडिया बाजी होत है। देखत हा? हाँ। का हो? ई का होत बा? ई का होत बाटई? देख ले, का लड़किया पैदा कइ दिन हो? का पैदा कइ दे? हाँ? छिनरा लड़िका? अबे एकर उमर ही का हुआ है? 5 साल का साला है, अबहीं नहीं छिनराई करत बाटे। लौंडियाबाजी करत है ससुर। हे सुनत हू? हाँ? हमका अब एकर सारे के जल्दी से जल्दी बियाह कइ देक चाही, नाहीं तो एकर सारे जवानी माने ना। हाँ, तो सही कहा था, 10 साल होत में कानी के कल एक भाग जाई। का हो, सही कहत ही ना? इधर ये लखा नाहीं, मुड़िया पेल देब, टूट जाए, बताई देत ही। बियाह करवइया है ना, तोहार जवानी नाहीं मानत ना। छोड़ दे, घरे बिगड़े, हियाँ रहे दे बिगड़े के। घरे ना, इनका पेला मर गई हियाँ भाई। तू का बतावत ही? कहूँ लड़की तोहके पसंद बा ना? हाँ, चला इनकर बियाह हम ही से कराई देब। हाँ। हाँ, इही से इनकर बियाह कराउब। अब कुछ नाहीं, रिश्ता अब एकरे घरे हम बिहाने लेके आई थे, देखा। अब चला इनका हम ठीक है। लखब ना कि ये बाढ़ है, बढ़ी मोटही ने। ये चला बहिनी ठीक। कायर निकल गए हैं। चला ससुर, हटा, हटा, बैठा, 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 चला तोहके घरे बतावत ही। बैठा तू। अरे, अरे, चला, चला, चल तू भाई। बैठा। जवन लड़किया पैदा कइ दिन हो ना, हमार नाक कटाई दे साला। भाई, चला, चला, चुप रहा, घरे जौन बोला, बोला, हाँ, चला। एकरी महतारी की। चला। वही सब देख के ओ गयन ओकरे घरे बात करन, वही से तोर बियाह कराए देहन। हे सुनत हू? हाँ? हम सब तैयार होइके बाटी, अब जात ही। अब वहीं संझन लौटी, ठीक है? हाँ, ठीक है, कहत ही। हाँ। रिश्ता पक्का होइ जाए ना, तो लड़की के हाथे 100-200 रुपये दे के चला आया। अच्छा। हाँ, सगुन होत है। चला ठीक है, देखा। हाँ। हाँ, चला, बिना रिश्ता पक्का करे तो ना आउब, ये जान ला। हाँ, ठीक है, पूरी कोशिश कर रिश्ता पक्का हो जाए, नाहीं तो ई ना हाथ से निकरिन जाए। चाहे जौन हो जाए, रिश्ता पक्का कर, चल रही, हाँ। जा। ठीक। राम राम भैया। राम राम भैया, बैठा। हाँ, हाँ, बैठल बाटी। के यहाँ कैसे चला हो? अरे भैया, हम रामनगर के सेठ हई। हाँ। जानत हा, यही अपने लड़कवा के तोहरे बिटिया के सथवा बियाह करवा से ही। हम सोचे चली थोड़ा बातचीत कर लेई, अगर तोहका मंजूर होए तो बताओ भैया, ओकरे बाद कराई दिया जाए सदिये। अरे तो पगलान उगलान है का? अबे 10 साल के धन नाई भन, शादी कइ दे। अरे भैया, तू हमार बतिया समझत नाई बाटा। अरे बियाहवा कइ दे, गवन जब तोहार मन कहे तब देहा। हैं? जब सेठ हैं तो धन दौलत होबे करे, रुपये पैसा होबे करे। एक काम करी, बियाहवा कइ दे, चाहे गवनवा बाद में कइ दे। चला ठीक है भैया, एक दाई बिटिया से पूछ ली, भले छोटका पूछो जरूरी है। हाँ, हाँ, पूछ ले भैया, पूछ ले। आनंदवा, ए आनंदवा, बियाह करबे ऐसी? हाँ बाबू। चला ठीक है बिटिया, जा। चला ठीक है भैया, जब मान गई बाटे, 2-3 दिन बाद कइ देब। हाँ, हाँ, चला ठीक है भैया, कराई दे, जब दोनों मिला के इच्छा है तो कइ ले, हाँ। हाँ, ठीक है, चला। ठीक है भैया, चलते हैं, हाँ? हाँ, चला। हाँ, राम राम। राम राम। चल रे। हे सुनत है? हाँ? कहत ही, अपनी ही एक गदेला बाटे, अकेल कैसे खेती बारी घर दुआर संभारे? सोचत ही का गदेला और पैदा कर दी का? चुप रह त्या, एक ठे बहुत है, कैसे ना संभार ले, जेकरे मूड़े माथे परत है ना, सब कइ लेत हैं, ठीक है। अच्छा। हाँ, टेंशन लेत है तुहूँ फालतू गई। हाँ, सही कहत बाटी। का बा हो? अरे, का भा? अरे, का भा? का भा? अरे, बोला का भा? का भा अम्मी? अरे बेटवा, हमका लागत है तोहर बाबू खतम होइ गए। अच्छा, जाए दे माई, टेंशन जिन ले। बाबू जेतना दिन खातिर आए रहन, ओतना दिन जियन है, रहत परेशान होए के। अच्छा माई, कहत ही, तई हमरे मेहररुआ घरे देखे है? नाही बेटवा, हम तो नाई देखे ही। हाँ। हाँ, तोहरे बियाहो में तोहर चाचा गा रहन हा। एक काम करा, उन्हीं के लगे जा, उन्हीं के साथे चला जा अपने ससुरारी। अच्छा। हाँ। ठीक बाटे, जाते ही चाचा से कही था, ओकरे बाद उनका लिया जाए। ठीक बा माई? हाँ जा, उन्हीं देखे हैं ना। हाँ, हाँ, ठीक है। ठीक माई, जाते ही फिर, हाँ? जा, जा। गोड़ रख। हाँ, हाँ, जा, खुश। अरे यार भाई, ये का कैसे उठावत हा? अरे यार, यही ला तो दढ़िया बनाउबा है। अरे यार भाई, ये सतछूरा लाए बनावत है, तू फरुआ लाए बनाउबा? अरे यार, तोका तो ये पता ना है, सतछूरा लाए ना, दुइ दाँव साफ करते ना, एक दाँव साफ कर दे। काऊ? दढ़िया, दढ़िया। चलो ठीक है, बनवा, लेकिन कतौ काट ओट जिन रहा। ठीक है। देख के बनाया। हाँ, हाँ, हाँ। हे चाचा हो। हाँ बेटवा। हमार बियाहवा कहाँ भवा बाटे, जानता है? जानत ही बेटवा। अच्छा, कहाँ भवा बाटे, कौन गौना है? अरे बेटवा, गौना तो हमें नमवा नाहीं पता बा, लेकिन ओकर घर जानी थी। अच्छा, घर जानता है? हाँ। चला ठीक है चाचा, एक काम करे। हाँ। आवा चलते हमार गौनवा कराए लेउते। अब जनते ही हमरे बाबू मर गए हैं, नाहीं तो नहीं जातेन कराए लेउतेन। रुक जा बेटा, 2 मिनट, है नहीं क्या दे तो चलते हैं। अरे नहीं यार भाई, ऐसे जिन करा। अरे यार, हम दढ़िया की बात करते हैं, ता जिया निकला जात बा। अच्छा, दढ़ी की बात करता है? हाँ। ठीक है, ठीक है, बनवा। भैया? हाँ, होइ गया। कै रुपये बा भैया? 50 ठे। 50 ठे? हाँ, अरे राजू, देसी फरुआ लाए बनावत है। ठीक है, ला। हाँ, ला। ए, अपन मोबाइल में है यार। ला, ला, जा। ये चाचा। हाँ। अब तो उनका दढ़िया बनाए ले हैं। हाँ। वो चला गए। एक काम करा। हाँ। अब चला हमार गवनवा कराए लेवा। अरे बेटवा, ऐसे चल रहा? आओ, चल नया नया कपड़ा पहन ली। अच्छा, नया नया? हाँ। हाँ, चाचा सही कहत बाटेन। जाई नया नया कपड़ा पहन ली, ताकि सब हमरे ससुररिये वाले देखे, कहें, "हाँ, हमरे दामाद जी हैं, देखा कितना निक लागत बाटेन।" हाँ। चला ठीक है चाचा, हम जाते ही नया नया कपड़ा पहन लेब, ठीक बा? ठीक बा। हाँ, जा तू तैयार हो जा। हाँ, हाँ, जा। ठीक बा। रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन, जौन टिकटवा से पिया मोर जइहैं, जौन टिकटवा से पिया मोर जइहैं, पनिया बरसे टिकट गल जाए रे, रेलिया बैरन। चाचा। हाँ भैया। चाचा। अरे बोल बे यार। चाचा। हाँ, तोरी महतारी के, कब चाचा चाचा लगा है, कुछ बोलबे? ए चाचा, हियाँ आवा। हाँ, बोल। हेवा देखा लड़की, उहो खूब निक कहाई। तो का करी? हमका चाही चाचा। का? सारे छिनरा कटौ के, ताई आदत खराब होइ गया है। जात है मेहरारू ले जाए आवे, मैं लड़की तो आवाज नाहीं आवत है। हम होते कतौ मार न खवाई दे। अरे चाचा, मेहरारू लियाई आवे जात बाटी तौ का बा? का लड़की न तारी? देखत बाटा केतना निक है, मस्त लागत बाटे। हे चाचा, एक दाएं आवा चली ओकरे लगा। भाग सारे नहीं के, दूसरे गाँव में आए हैं ना, कादर रहा, नहीं पेला जब हम ना जाने। अरे नाही चाचा, कुछ ना होई, एक दाएं जाए दो ओकरे लगे। अरे नहीं बेटवा, जिन जा, नहीं चाचा मर गया बे। चाचा देखो, तू गलती करत है, हमके कहा तही जाए, जाए नहीं देत बाटे, जाए देख दाएं। अरे देखा लखत बाटे, रुक जाए, आ गए हम। ई सरवा दिमाग खराब कर लेन बाटे, हमें लागत है लौड़ियाही चक्कर में अपन मेहररुआ ले आई जाए, जाई महू नाइट में पेला जाए। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से, अरे, लड़कियाँ कहाँ चली गई? अरे बाप रे, ये तो चमत्कार होइ गया। हमका जनात बाटे लड़कियाँ हमरे चाचा बन गएन का? चला कौनो बात नाहीं है, चाचा बन गएन तब का भा। चलत ही इन्हन के बसवारी में लिया गया भाई। हाँ। चाचा। हाँ, जान नहीं के। हे चाचा। हट, का कही? चाचा हो, एक काम करा, आओ चली हे वहीं एक दाएं बसवारी में। हाँ, जान नहीं कर। हे रामो, इस पर पगला के बाटे क्या? हमें सवारी में अकेल पाक रेप करवा पा होए। चला चाचा, बहुत मजा आए। हाँ, हट, का कही? चला चाचा, हम जानते ही तू लड़की है, चला। हाँ, जान नहीं कर। ए, चला चाचा, हट, हट, चला चाहते हैं हम। हे रामो, के सवारी में बचा ले, हमार भतीजवा हमार रेप करवा पा बाटे। हे बेटवा, हमें छोड़ देला, तोरे अम्मी बताऊ है। हे बेटौना, छोड़ दे, छोड़ दे बेटौना रे। अरे, ई लड़किया थे पानी भरत बाटई। हाँ, दा तोरी की। हमहू जोश जोश में आइ के अपने चाचा के दौड़ाइ ले। अरे बाप रे बाप, कितना निक लागत बाटे। एक काम करी, जाई अब एकरे लगे और ले दे वाली बात करी। कहाँ गा? अरे राम, चला कहाँ चला गा लड़की के लगा, हमार जान छूट। एक काम करी, ओके लगे ना जाबै, चलते ही बैठबै, उ खुदे ही आए। हाँ। मैडम जी, देबू? ई भगवती गाड़ा काउ मांगत है? ई बहुत बड़ा मेहरा है, बतावा। अबे हुआँ हम घास छोलत रहे तो आइ के हमरे सामने गाना गावत रहा। अब हियाँ चली आए तो का जनी काउ मांगत है। एका भगवती गाड़े के पता ना, यही हम शादीशुदा ही, रहि जात इनका बताई थे। अरे राम हो, चपाई गया, भले चपाई गया। उसको कब मेहरात रहन और चपाई गया ना, दिमाग को ठंडाई गया होए। ससुर नाई के, कब से एकदम कुदरात रहन कि धाय हमरे पीछे, धाय ओकरे पीछे, भले। बस भगवती गाड़े नहीं के, कब्बे से देखत ही ते हमका लाइन मारता है। बतावा, हुआँ हम घास छोलत रहे, तो आइके लाइन मारता है, गाना गावत है, और हियाँ कानी क्यों मांगत है? अरे, हम पानी मांगत रहे हैं। हाँ, ठीक है, चला पी ल्या। एक बात सुन ला, हमें लाइन जिन मारा, हमार शादी भई है, ठीक बा? अच्छा, तोहार शादी भई है? हाँ, और का? चला, ठीक बाटे, हाँ? हाँ, जा भागा यहीं से। हाँ, ठीक। कैसे कैसे मेहरा लोग हैं दुनिया में। का गे? चपाई गे, होइ गे, ठंडाई गे तई? अरे नाही चाचा, चाचा। हाँ। आवा चला दुलहिन आनी आई। हाँ, चपाई गे ना, हुपाई जाबे करबे। अरे चला, कौनी चली? हाँ? हाँ। एक ही चली? चला, जौनी चला, तू देखे आ, तू चला। हाँ, आवा। फंदी जी, ए फंदी जी, कहाँ बाटा हो? बहरवा आवो। पता नहीं के चिल्लाए बहाई देत है। हाँ, ई के है? इनका तो हम चिन्हतौ नाहीं ही के हैं। काम करी, जाए बाबू के बताई दी, का पता बाबू चिन्हते ही होए, हम तो उनका चिन्हते ही नाहीं के हैं। बाबू, हे बाबू, तो सुनते ही नहीं है। हे बाबू! के आ रे? हाँ वही। का भा? किस का भा? पता नहीं के घर आवे, कब्बे से बुलावत है। का? के है, रह जा देखी तो। अरे, एधन साधन हम तक चिन्हते ना है। रह जा, लगे जाए देखी के जान चिन्हन जाओ। हाँ ठीक है, जा देखा बाबू। अरे फंदी जी अउआ, वहाँ चापा। फंदी जी नमस्ते, पहचानत बाटा? हाँ, समधी जी, के है हो, पहचानत तो नाहीं अही। अरे फंदी जी, पहचान नाहीं है, हम रामनगर पेट के भाई। अच्छा, अच्छा, भुलाई भाई। हाँ, हाँ। अरे समधी जी, राम राम, राम राम, राम राम। अरे इतने नाम कमजोर बनाई। अच्छा, अच्छा, ठीक है, उतर जाते हैं। बैठे। बैठत ही, बैठत ही। बैठ बेटा ना। और बतावा समधी जी, हमरे भुलाई समधी जी का हाल बा? अरे राजू, जब से बेटवा के बियाह करन हमरे दुआरे देखाई नाहीं पड़े। आज बिटिया के बियाह भय 20 साल होइ गया, लेकिन गवन अबे नाहीं लइ गयन। अरे फंदी जी, बहुत दुख हुआ बता चलते ही। तोरे फंदी जी ना बियाह 2 दिन बाद नपुर गए। का? तू बहुत बड़ा चूतिया बनाई है यार, एक दाईं हमरे लगे ना खबर पहुँचाए। अरे फंदी जी, चुप रहा, रोवा जिन। तू बहुत बड़ा चूतिया, हमरे लगे कम से कम खबर पहुँचाए दिन होता। अरे फंदी जी, जब मरन ना, हम बहुत छोट के रहे, 15 साल के रहे। अच्छा, सब बात छोड़ा, ई बताओ, उनकर बेटौना जियत बा कि नाहीं? अरे फंदी जी, ई कैसे बात करते हैं? अब गरीब है, सुनत बा। अच्छा, ई है लड़कवा? हाँ, हाँ, इहे ही है। हाँ हो, लड़कवा हीरा है, हीरा। हीरा तो है, उन्हें करे गाड़ी ना कीड़ा है, लौटिया ही करे से पीछे ना हटा। जब छोट के रहा भले ना आगती को रहा, लेकिन अब निक लागल हो। हाँ, हाँ, निक लागत बा। तब समधी जी बताओ, कौन सेवा करी? हे ससुर जी, हे, रहे तो कौनो सेवा पानी करे के। हम सब आई एगो गवन लग जाए, एक काम करे, जाए अपने बिटिया के तैयार हो जाए, और हमरे सबके साथे विदाई कइ दे। हाँ समधी, बेटवनो सही कहत बाटे, विदा करा। ई तो बहुत खुशी वाली बात है, रुका अब बुलावत है। पतोहिया, ए पतोहिया। किस बाबू बोलावे लागेन, एको दई सही से कामो नाहीं करे देते। पतोहिया, ए पतोहिया, आउ रे। का हुआ है बाबू? जा बिटवा, कह दामाद जी आई हैं, गौन लाई जाए, तैयार हो जाए। अच्छा ई बता बाबू, जीजा हैं का? हाँ, उन्हीं हैं। तबहिन जब तोका बताए कि मनई आए, तोका बुलावत है, तब तोका हम चिन्हता ही नाहीं है। अरे, जब बचपने में शादी करे रहे, बड़ा होए के बाद चिन्हब। सही कहत है। हाँ, ठीक है, जा जल्दी से ओका तैयार करके लेके आओ। ठीक है बाबू। हाँ। समधी जी, के हई? पतोहिया है। अरे, बियाह हमारे भतीजवा के देखानी नाही। अरे, तब नाई शादी भा रहा ना, नई नई आइन है। अच्छा। हाँ। अरे का बिट्टी, कहाँ तसला खुरपा ले घूमत हो? अरे भौजी, हम तो गए रहे घास छोले। अरे घास और जिन छोला, चला तहार दुल्हऊ आइन गवन करावे, जल्दी तैयार होइ जा। का हमार दुल्हा आए हैं? हाँ। अरे बाप रे, बतावा ले, हमार शादी भए 20 साल होइ गया, आज तक अपने दुल्हा के नाय देखे रहे। जात ही हम खूब अच्छे से तैयार होबई और खूब अपने दुल्हा के देखब। चला तैयार हो जाओ, खूब देख लू अपने दुल्हा के। हाँ ठीक है। चला। अरे बाप रे बाप, ई तो उहे मनइयो है जौने के तबही हम एक झापड़ मारे रहे। बतावा ले, ई हमार मनसेधू है। बाप रे बाप, हम तो जौन पाप कइ देहे। होए से का हम जान में मारे है, अनजाने में मारे, हम तो थोड़ी जानत रहे हमार मनसेधू है। का भई बिट्टी? अरे भौजी, काउ बताई, तबही गए रहे घास छोले ना, एनही नाइक मेहरात रहे, तबही इनके एक झापड़ मारे रहे। इनका चिन्हत हउ का, जीजा हैं? हाँ, उ तो हम अबहीं चिन्हे लागे। अच्छा, चला जाए दे, कौनो बात नहीं है। चला। चला। पतोहिया। का हुआ बाबू? घूंघट ना कढ़ा के लिया सकते हैं, ये सब सिखा ही। अरे बाबू, भूल गए। भूल गए। अरे, ई तो उहे लड़किया है जवन तबही हमका एक झापड़ मारे रही है। ई हमार मेहरारू है। अच्छा, अच्छा, रुका, तनिका हम घरे बताई थे। अरे साला। का समधी जी, केस खटियो मेलत हा? अरे समधी जी, कुछ सोचत रहे। हाँ, ठीक से बैठा रहा, नहीं डाह ले ले टूटिया। चलो ठीक है। चाचा। हाँ। कहाँ तो ही चला जाए फिर? चला आओ चली। हाँ, हाँ, ठीक है, आओ चला। समधी जी, चलते ही। चला। ठीक है ससुर जी, जाते हैं, हाँ? खुश रहा, खुश रहा। ये चला हो। समधी जी, चलते ही। ठीक है, खुश रहा। जीजा रखे ध्यान दे, हाँ। अरे, अरे, ध्यान दे, बढ़िया, आओ चला। सुनता हूँ, चलता ही। भगवती गाड़ू छिनरा बहेतरा पता नहीं कहाँ से आइ गए हैं। आँख मारत हैं, लनियावत हैं। रुक जे, इनका भी बतावत ही हम। अरे, अउबे हो चाचा। हाँ, आवत है बेटवा। आवा। हे, हम चलत चलत बहुत थक गई यही। यही रथ के छाँव है, चला छहाई लेई। काहे से कितना तेज घाम है। अच्छा। हाँ। चला ठीक है, जब थक गई बाटू तो आराम कइ ले। हाँ। ओकरे बाद चला जाए। हाँ, तू सही कहा था। ठीक है, आराम कइ ले। चाचा हो। हाँ बेटवा। कहा तही? हाँ। जाता है अगवा कतौ देख लेता, अगर रिक्शा उक्शा होत बुलाए लेते हैं। जानते ही बाटा नई नवेली दुलहिन है, अबहीं उतनी दूर पैदल लिया के चलबे थक जाए। ठीक है बेटवा, जाते लिया आओ। हाँ, हाँ, जा लिया आओ तो। हे कहा तही? हाँ। चाचा के नौछिए मांग ले तब बिछाए के बैठ जाइत। अच्छा, अच्छा, चाचा नौछिए दे दे अपन। लाई। जा। ला, बैठ। तू बैठ जा। हाँ, हाँ, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अरे, यही केहू देखात नाहीं बाटे, एकदम खुल्ला सेवार है। सुहाग रतिये ही मनाई लेई क्या? रुका, कहत बाटी, देखी मानत है कि नाहीं। हे, आवा चला सुहाग रात मनावा जाए। भक, तू सही में बहुत मेहरा अहा, तबे तोका एक झापड़ मारे रहे हम। अरे तो जब तू हमका एक झापड़ मारे रहू ना, अबे ओकर बदला लेब, घरे चल के लेब। हाँ ठीक है, ले लेहा, लेकिन हियाँ सुहाग रात जिन मनावा, नाहीं अगर केहू देख लेस ना, कहे हमहू मनाउब, नाहीं जाए न दे, आजकल जुग जमाना बहुत खराब है। अच्छा। और का? चला ठीक है, फिर आराम कर तब चल भैया बहिन। एक्कई पाद मारे बाद बेहोश होइ जइहीं जहाँ लगे। हाँ, का कहा? अरे कुछ नाहीं, ओलरी रहा, बढ़िया जगह ओलरी हूँ। हाँ, इतना देर होइ गवा, लेकिन अबे तक हमरे चाचा नाहीं आए। हाँ, का करे लागेन भैया? अरे बाप रे, जाई देखी त, जाई देखी जल्दी से, कतौ उनका केहू पेल पाल त ना गया। अरे, इतनी दूर चला आए, लेकिन तबो हमरे चाचा ना देखात बाटेन, का जनी कहाँ चला गए हैं। हम डेरात ही कि उनका मार के उनकर अंतिम संस्कारो न कई दीन होए। का चाचा? हाँ बेटवा। हियाँ का करता है? अरे बेटवा, अतः ना आवत रहे ना, चलत चलत ना तो हगवास लाग गया। अगर हगित ना टाइम पर ना तो बगलिए से लीक होइ जात। दा तोरी मनई की, तबई त हम कही कि हमरे चाचा कहाँ चला गए हैं। आ चाचा तो हियाँ हग मूती मारे हैं, तो कहाँ से हुआँ पहुँचिहीं? हग लिया कि नहीं? हे बेटवा, 2 मिनट रुक जा, हमें लागत अटक गवा। अटक गई बे? हाँ। अच्छा, चला ठीक है यार। हे बेटा ना, निकल गया, निकल गया। अच्छा, निकल गया? हाँ। चला ठीक है, पानी वानी लेने है कि नहीं सौती खातिर? हे बेटा ना, देसी जुगाड़ बा, पानी नहीं तो। हाँ, कैसे हो? रुका, देखावत ही। हाँ। ए राजू, रगड़त है? अरे बेटा ना, 2 मिनट रुक, देख। हाँ। हाँ। चला ठीक है, अब निकल, निकला जल्दी सब, बहरे आओ। हाँ, रुका। अच्छा, पकड़। अरे यार, तू लगाए ना हो, आवा इधर ही पकड़ते हैं, आवा। एक काम करा चाचा। हाँ। अब रिक्शा उस पे गई तेल ले। हाँ। आवा चला, ऐसे आवा चला, पैदल ही चला, बहुत लेट कर दिन है, ठीक है? चलो ठीक है। हाँ, आवा चला। हमार मेहरारू इंतजार करत। अच्छा। और का? सब कहाँ चला गए? अरे, अरे माई हो, ये सब कानी कहाँ चला गए? देखाते नाहीं है। अरे बाप रे, अरे मोरी माई हो, लागत है हमका छोड़ के चला गए का? हे भगवान, हमार किस्मत ही खराब है। बतावा, 20 साल बाद गवन भवा, वो बीच रास्ता में छोड़ चला गए। अब कहाँ जाई हम, इनकर घर ना देखे ही, इतना दूर आइ गई, कौन जाई कुछ पता नाहीं है। एक काम करते हैं, जौने रास्ते का आए हैं वही रास्ते चले जाते हैं अपने घरे। चेलवा। हाँ सरदार। एक काम कर, जा पूरे गांव ढिंढोरा पीट दे कि डाकू जग्गू पासी कट्टा लेके सोवत रहेन, उठ गे बाटेन। अब पूरे गांव डकैती करे अइहीं। ठीक है, अबहिने जात ही। हाँ ठीक बा चेलवा, जा जल्दी। सरदार, सरदार, हेवा देखा, एक मेहरारू जात बा नई नई, ओकरे पास खूब गहना हो, चला ओका लूट ले जाई। अरे हाँ रे चेलवा, जिंदगी में पहली बार आज तो इतना निक दिमाग लगाए बाटे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, चल, एक काम कर, आओ चलो ओकरे लगे। हे लंगड़ा, हे, जल्दी आओ रे, जल्दी आओ, हे एक मेहरारू नई नई जात बाटे, सोना चांदी ले बाटे, लूटे जाए ओका, जल्दी आओ। हाँ सरदार, आवत ही। कहाँ सरदार? का सरदार? अबहीं चाबो मर जाबा सारे। वह देख, वह मेहरारू जात बाटे, ओका लूटे जाए। ठीक है सरदार, चला। हाँ, हाँ, चल सारे। सरदार जिन कहे ना पेला। अरे, तू सब के हट गया? हमका का करे घेरे हा? ए, एमा सरदार हैं। कायदे से बोला ससुर। मैं दीवाना हूँ तेरा, तू उद्धार कर मेरा, मैं लूटने आया हूँ तुझे, तू गहना गुरिया दे दे मुझे। बाप रे, हमका लागत रहन डाकू गुंडा हन, लूटे के बात करत हन। अब का करी, हम तो जहाँ फंस गए, का बताई, आज हमार किस्मतिये खराब है। ए लड़की, एक काम कर, जितना सोना चानी गहना गुरिया लीन हो, जल्दी से निकाल के हमका सबके दइ दे, नाहीं त फिर या गोली मार देब तोका खुले आम। हाँ, हाँ, निकालत ही, निकालत ही। तनी एक हटावा। हाँ, हाँ, हटा, हाँ, निकालत ही। अरे, अरे, हे लड़की, हे। अरे लंगड़ी सारे, तै तो गिर पड़े, उठ। देखे गोड़वा रे, गोड़वा में टूट जाए तो और। अरे, चल, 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 चल। ले, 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 कचो, ले, कचो, कचो। अरे सारे बंदूक ले, चला। अरे, अरे चाचा हो। का बेटौना? अरे चाचा, वो कहाँ चली गई? वो कहीं छोड़े रहे, यहीं आराम करत रही वो लड़की। हे बेटौना, कहीं तो छोड़े रहता है जान। अरे चाचा, का बताई, धत तोरी की, हम ओका यहीं छोड़ के चला गए रहे तोहरे लगे, का तो उनके साथे भाग तो नाहीं गए? हे बेटौना, तै गलत बोलत है, ओका ओका ले जाई ना, कतौ चल जात का होए? हाँ चाचा, सही कहत बाट्या। अबई नई नवेली हमार दुल्हन है, अबई ओकर गौने कराए के लइके आवत रहे है। वही चीज ना? हाँ। आओ चला हेरी। आओ चला, चाचा हो। हाँ। आओ चला इधर हेरा जाए। का पता एक्की एक्की आवत रहे, उ सोचे होई इधर गा होई ने। हाँ, हाँ। हाँ, एक काम करा, नौछी ले ले, आओ चला। हाँ, चला। चला, आओ बता। अरे लंगड़ी। हाँ सरदार। कहाँ चली गई रे उतना जल्दी? पता ना, जो पता तुम वही। हाँ, हाँ, एक काम कर, आगे चल, आगे गई होए, आओ जल्दी। चाचा, देखा चरिहुआ में, केउ लिया के नाहीं गवा? वहाँ क्या हुआ ना, तो मर गया, वहाँ तो कहाँ लिया चल पाए? हे चाचा, तू माना चाहे जिन माना, हमका शक होत बाटे कि ओकर केहू के साथे चक्कर रहा हा, और केहू के साथे फरार होई क्या? वहाँ क्या देता का? अच्छा, आओ चला हेरा। घास पात का जनी केतना भवा। अरे चाची, अरे चाची। अरे का रे बिट्टी, किस बहुत दौड़त की आवत है? अरे चाची, हमरे पीछे गुंडा लागन, हमका बचाइ ल्या। अरे कौन है भगवती गारन जौन हमरे इतना कोमल बिटिया खदेरे हैं? अरे, अरे चाची। चला बिटिया, टेंशन जिन ला, बहुत सेफ जगह आइ गई हूँ। अब हमरे घरे तोके कुछ न होई, आवा चला हमरे घरे में। ठीक है। जौन आए भगवती गारन, वही बढ़नी सोका हम मारब। चला आवा घर में बैठे हमरे। अरे वाह, क्या सुंदरी है, क्या औरत है ये, लाजवाब है। ये तो मेरे यहाँ होना चाहिए इसे। अभी मैं राणा को भेजकर इसके बारे में पूरी पता लगवाता हूँ और इसको अपने यहाँ उठवा ले जाऊंगा। ये मेरे यहाँ रानी बनकर रहेगी। मुझे पता नहीं था ऐसी भी यहाँ चीज है। वाह, क्या चीज है, क्या औरत है। सुनते हो राणा? हाँ सरकार। अभी मैं रास्ते से आ रहा था गाड़ी से, मैं देखा एक लाजवाब लाल साड़ी में औरत को देखा चमचमाती हुई, जो झोपड़ी में बैठी थी यार। क्या बात की है सरकार? हाँ यार राणा, क्या बताएं, वो मेरे दिल में बस गई है वो औरत। अच्छा सरकार। राणा, अभी जाओ, उस औरत को लेके आओ, मेरे कोठी पे बैठाओ। मेरे यहाँ होना चाहिए, वो रानी बन के रहेगी। राणा, जाओ अभी। जी सरकार, अभी अपने आदमियों को भेज के मैं उसको उठवा के लाता हूँ। चुटकियों में काम होगा, 2 मिनट में ले आके आपके कदमों में रख देंगे उसको। अच्छा, ठीक है, जाओ उसे लेके आओ। मेरे सीने में जलन हो रही है, जब तक वो आएगी नहीं, मेरे सीने की जो जलन है, वो बुझने वाला नहीं है राणा। जाओ, उसको लेके आओ। ठीक है सरकार, उसके लिए मिलेगा, अभी मैं दे रहा हूँ। लो, ये 50,000 रुपए रखो, मस्ती करो, खाओ पियो, और 20,000 उसके घर वालों को देकर खुशी खुशी लेके आना, तब जाके इस जलन को सुकून मिलेगा राणा। ठीक है सरकार, जा रहे हैं फिर। जाओ। अच्छा बिट्टी, मेरे घरे निक लागत है तो, हैं? हाँ, हमका अच्छा लागत है। चला ठीक है, कल हम तोका पनीर और चावल खियाउब बनाई, हमरे हाथे बहुत अच्छा बनत है। हे औरत, देखी बिट्टी, के बोलावत है हमरे घरा। देख ले। का है भैया? वो औरत जौन तोहरे खिया बाटे, ओका विधायक जी बुलाए बाटे। विधायक जी? उ कथा बिना बोलायन विधायक जी? पता नाई, लेकिन विधायक जी इतना कहे बाटेन, अगर वही औरत के विधायक जी के हवाले कइ देबू, तो तोहका 20,000 रुपये देही, और अगर उनके हवाले ना करबू, फिर अपने जान से हाथ धोए बैठबू। अरे बाप रे बाप, ये धन गुंडा बदमाश हन का? एक काम करी, 20,000 रुपया लइ ली, ई लड़किया के ना विधायक हवाले पहुँचाइ दी, नाहीं त हमार जान धन लइ लेइहैं। ठीक है भैया, हम जाए के लियाए के आई थी। जा। कौन सा हमार बिटिया है, पराए क बिटिया है, लाइके इनके हवाले कइ देई थी हम। हे बिटिया, एक बात कही, गुस्साबुत ना? काहे गुस्साबई? देखत हो बिटिया, हमार घर सेवारी में है, डर लागत है कहूँ रात की चोर बदमाश ना आ जाए, तोहू के मारे, हमहू के मारे। हाँ। एक काम करा, हमरे गाँव में विधायक जी हन, ओ आपन मनई भेजे हन, जाओ नैन की बिटिया चली के तू सेफ्टी रहबू एकदम। अच्छा। हाँ बिटिया। हाँ, तू सही कहत हऊ, तोहार घर सेवारी में है, वैसे हमरे पीछे गुंडा लाग हैं। तू सही कहत हऊ, हम चली जात ही विधायक ही। चला ठीक है बिटिया, मोहरवा के लगा खड़ा है ना, आवा चला पहुँचाई दी तोहई। चला। ठीक। भैया ला लियाए जे तनी इनकर ख्याल रखे आप सब। ठीक है, टेंशन जिन लो। ठीक है, ध्यान से लियाई जाया। ला, 20,000 रुपया है, विधायक जी जौन दीन रहन। अच्छा, विधायक जी दे रहन। अरे मालपुआ, गजब हमार ते काम होई गवा। सरकार, आपकी अमानत आपके सामने है। यही है लाल परी, वाह। विधायक जी, आपके बहुत बहुत धन्यवाद, आप हमका हियाँ बोलाए लेहन, नाहीं तो उन्हन गुंडवा हमका मारिन डौतेन, हमरे पीछे पड़ा रहन। हाँ। गंगा, कौन रहा वो जो हमरे महबूबा पीछे पड़ा रहा वो? महबूबा? बतावा ले, विधायक जी हमका लाइन मारत हन का? हे भगवान, हम तो सोची कौनो सेफ जगह आइ गए, इहो आइ फंस गए हम। सुनिए, आज से टेंशन लेने की जरूरत नहीं है। आज से तुम मेरी मेहरारू बन के रहना, राज करना, रानी बन के रहना मेरे कोठी में। हे विधायक जी, हम तोहार मेहरारू उहरारू बनई नाई आई ही। हमका त ई बोल के भेजा ग रहा, हियाँ तू सेफ रहबू, गुंडा से बची रहबू, ई खातिर हम चली आए हे। और हम तोसे बियाह हुआ ना कइ पउबे, काहे से कि हम पहिले से शादीशुदा ही। तो का भा, शादी हुआ है ना, फिर भी तुम्हें रख लूंगा। राज करना मेरे कोठी में, बहुत से कोठियां हैं, एक कोने में परी रहना, ऐश करोगे, रानी बन के रहोगे। ऐसे ना मानी विधायक जी, हमका कुछ ना कुछ करइन पड़े। अगर अबहीं जबरदस्ती करबे ना, तो इनकरे इतना मनई है, हमका मरवाए देही। कुछ ऐसन करी कि हम सुरक्षित रही और इनका मेहररुओ न बने के पड़े। ठीक है विधायक जी, हम आपसे शादी करब, लेकिन हमार एक शर्त है। कौन सी शर्त? आपके हमका 1 साल के टाइम देइ के पड़े, काहे से कि हम आपके साथे 1 साल बाद शादी करबे और आपके हमें सुरक्षित रखे के पड़े अपने घरे में। बस एक ही साल, 1 साल तो मैं आपको देख कर ही बिता लूंगा। ठीक है रांगा, वो जो पुरानी कोठी है, उस कोठी में इनको रखो। 1 साल का मैं इनको देख देख कर काट लूंगा, दिल को सुकून मिलेगा। ठीक है, बहुत अच्छी रहेगी मेरी नजरों के सामने ना। ठीक है। रहोगी ना? हाँ, हाँ, ठीक है। तुम्हें देख कर मैं 1 साल को बिता लूंगा। ठीक है। रंगा, मेरे महबूबा को सही सलामत कोठी में लेके जाऊंगा। और कुछ गड़बड़ मत करना। ठीक है सरकार, लेके जाता हूँ अभी। जाओ। सरकार। बोलिए। अब हमें आज्ञा दीजिए और हम लोग जाएं। जाओ, बहुत अच्छा काम किए हो, खुशी है हमें। जाओ, ऐश करो। जी सरकार। जाओ। हे भगवान, हम कहाँ आइके फंस गए। इनसे 1 साल के समय तो मांग लेहे ही, लेकिन पता नाहीं अपने घरे कैसे जाई हम। चाचा हो। हाँ बेटवा। हमरे मेहररू के हेराने आज 6-7 महीने होइ गए ने। होइ तो गा। लेकिन अबे तक मिली नाहीं उ हमका। ना, ना मिली। जा बेटवा, अब ना चलता दूसर बियाह होए। हाँ, हाँ, चाचा, सही कहत है। चलते कतौ दुल्हन उल्हन देख ले भाई। हाँ। ठीक है चाचा, आओ चली। चला। अरे, ये तो हमरे ओ हन। बोलाई क्या? नहीं, ना बोलाउब। ये हमका बीच रास्ता में छोड़ चला गए रहन। हम हिंगे रह लेब चले, लेकिन इनका बोलाउब ना। हे चाचा। हाँ बेटवा। अच्छा, ओका मेहरारू के देखा, वो हमरे मेहरारू के नाहीं लागत बा ना? ससुर ना, वही आवा किन ता दुल्हनिया। अच्छा? हाँ। लेकिन उ हियाँ का करत बाटे? पता ना है। हे चाचा। हाँ। तू माना चाहू जिन माना। हाँ। हमका जनाता है ना, एकर ये घरे कौनो चक्कर रहा है, यही खातिर ये अपने सबको छोड़ के चली जाए रही है। बात सुनाई के, हमें लागत है ना, ये कौनो मुसीबत में फंसी बात है। अच्छा, ऐसन बात है चाचा? हाँ। चला ठीक है, एक काम करा, आवा चला फिर पता लगावा जाए। चला। हाँ, एक काम करा चाचा। हाँ। तू नौकर बन जा। हाँ। हमहू नौकर बन जाते हैं। हाँ, हाँ। तब यही घरे चला जाए, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। चला। आवा चला। चला। हेलो, हाँ भीमा, जो 2 करोड़ का टेंडर है, अभी तक पहुँचा क्यों नहीं? पैसे मैं कब से डाल गया हूँ। मेरे जो पालकी अगला है, वो मांग रहा है माल। लांगा, देखो उसको माल गिरवाओ। ठीक है। हाँ? मालिक, अभी गिरवाता हूँ। मालिक, मालिक। रुको, रुको, मालिक को डिस्टर्ब मत करो। क्या बात है, बताओ। अरे मालिक, अगर हमरे दुनों जने खातिर कौनो काम होए तो दे दे करे खातिर। मालिक का थोड़ा माल बाहर से आ रहा है, वो अभी बिजी चल रहे हैं, गुस्से में है। बाद में आओ, उसके बाद काम दिलाता हूँ मालिक से बात करके। ठीक है मालिक। क्या बात है रांगा, कौन है लोग? मालिक काम के लिए आए थे। बुलाओ, क्या बात है, बुलाओ। आओ, आओ, मालिक बुला रहे हैं। मालिक। क्या है? मालिक, हमरे दुनों जने खातिर अगर कौनो काम होए तो बताई दे, कई ले और कुछ पैसा मिल जाए। कहाँ से आए हो? मालिक, हाँ, हाँ, रामनगर से आई मालिक, रामनगर से। अच्छा, अच्छा, रामनगर से आए हो? हाँ, हाँ, मालिक। अच्छे लग रहे हो। ये कौन है? ए, चाचा हैं हमरे। अच्छा, क्या काम कर सकते हो? मालिक, कुछ भी, कुछ भी दे दें, कइ लेबे। कभी काम किए हो कहीं? नहीं मालिक, कहीं नहीं किए हैं। फिर कैसे करोगे? अरे मालिक, कइ लेबे, कइ लेबे। साफ सफाई काम कर सकते हो ना? हाँ, हाँ, कइ लेब मालिक। रांगा? जी सरकार। ले जाओ दोनों को, जो मेरी महबूबा है ना, हाँ सरकार, हाँ। कोठी में, उसकी साफ सफाई देख रेख के लिए रखो इसको। जी सरकार। 1 साल तक वो कभी भाग न पाए, मेरी महबूबा मेरी राज करेगी, रानी बन के रहेगी। जाओ, ले जाओ इसको। ओके सरकार, ओके। जाओ। चलो। चला मालिक। बतावा ले, उनकरे छोड़े की वजह से ना आज हम ये दिन देखत हई, इनका कभऊ माफ ना करब। तो का करे हियाँ आई यहाँ? बतावा, तू हमका बीच रास्ता में छोड़ चला गया, तोहरे वजह से हम ई सब दिन देखत हई, हम कितना मुसीबत झेले तोका पता है? आई यहाँ अपन शकल दिखावे हमका। हाँ, हम एका कब छोड़ देहे भैया? अच्छा, अब समझ में आवत है। वही दिना जब गवनवा लइके आवत रहे एकर, तब वही दिना आराम करत रही है और हम चाचा के हेरे चला गए रहे हैं। ई जब उठी होए, हमका ना देखे होए, तो बौखलान होए, सोचे होए हमका छोड़ के चला गए हैं। और हम कुछ गड़बड़ी भई है। ओहो, रुका, बतावत ही। अरे नाही पगली, ऐसन कौनो बात नाही है, तै गलत सोचत बाटे। वह दिन जब तोहार हम गवन लइके आवत रहे ना, तो तू आराम करे लाग रहू, आराम करत करत सोइ गई रहू। हम चाचा के रिक्शा लावे खातिर भेजे रहे और चाचा लेट लगावत रहे ना, यही खातिर हम सोचे जाई चाचा के देखी कहाँ बाटेन, इनका हम देखे ही चला गए हैं और तू सोचे होबी कि हमका छोड़ के चला गए। अच्छा, ई बात है। रुका बहिनी, हम जाते सरकार के बताई थी। हाँ, हम सोचे तू हमका छोड़ के चला गया। हम आवत रहे रास्ता में, हमका गुंडा खदेड़ ले रहन हा। फिर एक्खे मेहरारू खिए गए, उ मेहरारुआ हमका बेच देस विधायक खिए, हम आइके फंसी यही। विधायक कहेन 1 साल बाद हमसे बियाह करे के। अच्छा? हाँ। ऐसन बात है? हाँ। तू टेंशन जिन ला, अब हम आइ गए बाटी ने, कुछ न होए, बियाह उआह कुछ न होए, ठीक है? अब हम तोहका हियाँ से लिया के चलब, ठीक बा? हाँ ठीक है, लेकिन कैसे? विधायक बहुत हरामी हन, उनकरे बहुत हरामी हरामी मनई हन, गुंडा हन इनके। अरे कौनो दिक्कत ना है चाचा। हाँ। एक काम करा, जा देखा कहाँ बाटेन उ सब और लिया के चली इनका। ठीक है, रुका। हाँ देखा। आ चला। सरकार, सरकार, सरकार। क्या है? गड़बड़ी हो गई। कौन सी गड़बड़ी? वो जो अपना नया वाला लड़का नहीं आया है नौकर? जी हाँ, आया है। वो आपकी जो महबूबा है, क्या बात करते हो? हो रहा है। क्या बात कर रहे हो? चलो अभी देखते हैं। लांगा, कहाँ गया उसको? लगता है सब कागज लेके भाग गए हो। भाग गया? हाँ। लगा दो पूरे गुंडे को, पूरे इलाके में छान मारो, कहीं भाग नहीं ना पाए मेरे महबूबा को लेकर वो। ठीक है सरकार, लगाता हूँ। जाओ।